अरे तेरी शादी में तेरी बेवफाई का बदला मैं चुकाऊंगा। तेरी शादी में तेरी बेवफाई का बदला मैं चुकाऊंगा और चार छह दोस्तों के साथ तेरे शादी में आऊंगा और भर भर पेट खाना खाऊंगा। अरे दादा, अरे दादा। नमस्कार दोस्तों। दोस्तों, सबसे पहले मैं आपसे रिक्वेस्ट करूंगा कि इस वीडियो को पूरा देखिए, क्योंकि इस वीडियो में मैंने कुछ अलग करने का प्रयास किया है। भैया, उसके शादी का कार्ड मुझे मिला। अरे, उसके शादी का कार्ड मुझे मिला। शादी के कार्ड पर लिखा था कि पीने वाले लोग बारात में ना आएं। बस ना जाने क्यों उसका दूल्हा ही नहीं आया यार। अरे, इश्क में लोगों की बर्बादी हो जाती है, इश्क में लोगों की बर्बादी हो जाती है, जब प्यार करने वाली से ही शादी हो जाती है। अरे दादा रे दादा। अरे मान ले मेरे दोस्त मेरा कहना तू, नहीं तो इश्क के चक्कर में पछताएगा। मान ले मेरे दोस्त मेरा कहना तू, नहीं तो इश्क के चक्कर में पछताएगा और अपने ही दोस्तों के नजरों में तू झंडू बाम हो जाएगा। अरे दादा, एक बाम तीन काम, पीड़ा हरे बाम, झंडू बाम। अरे दादा। मोहब्बत की राहों में मेरे दोस्त चलना संभल के। अरे मोहब्बत की राहों में मेरे दोस्त चलना संभल के। क्यों? क्योंकि जो भी आया इस राह में वो गया हाथ मल के, गया हाथ मल के। अरे दादा, ऐसे मलत रह जाबो भैया, कुछ नहीं मिले वाला है। अरे यार, ये लड़कियां भी कई बार कंफ्यूज कर देती हैं हम लड़कों को। ये लड़कियां भी कई बार हम लड़कों को कंफ्यूज कर देती हैं। कहती हैं, सुनो भाईजान। अरे यार, या तो हम लोगों को भाई कह लो या जान कह लो। मैं भी अपने महबूब के जुल्फों में खो जाना चाहता हूँ। अरे दोस्तों, मैं भी अपने महबूब के जुल्फों में खो जाना चाहता हूँ, लेकिन वो पगली कड़वा तेल बहुत लगाती है, मैं स्लिप होके नीचे आ जाता हूँ यार। अरे दादा। तो याद करा जहिया तू स्कूली मा पढ़त रह्यू, चोरी चोरी अपने तख्ती पर नाम हमार लिखत रह्यू। याद करा जहिया तू स्कूली मा पढ़त रह्यू, चोरी चोरी अपने तख्ती पर नाम हमार लिखत रह्यू। आज बड़ी होई गयू तो हमका भूल गयू का? अरे दादा रे दादा। तू तो कहती थी कि हम जी नहीं पाएंगे तुम्हारे बिना। अरे पगली, तू तो कहती थी कि हम जी नहीं पाएंगे तुम्हारे बिना, फिर क्यों शादी के बाद दूसरा लड़का हुआ है आज तुमको हमारे बिना? अरे दादा रे दादा, सब मतलबी दुनिया ही भैया। कहत हैं कि मेरा दिल जोर जोर से धड़कता है। अरे मेरा दिल जोर जोर से धड़कता है, क्योंकि हमरा चांद किसी और के छत पे चमकता है। अरे दादा रे दादा। तो भैया, आप लोग ऐसे आपन प्यार आशीर्वाद हमें दिया करो। हम अपने महबूब से मिलने उसके घर गए लाल गुलाब लेकर। अरे दादा, हम अपने महबूब से मिलने उसके घर गए लाल गुलाब लेकर, ये कहने भैया कि हमरा के दिल देबू का? इतने में उसकी मम्मी ने दरवाजा खोला तो हमने डर के मारे कहा, चाची, 2 रुपया मा गुलाब लेबू का? तब ओके मम्मी जानत हो का कहिन? कहिन, भाग जाओ दहिजरी के पुतौ, नहीं तो हियाँ जौन तू करे आयो है ना, हम सब जानित है, उड़त चिरई पहचानित है। अरे दादा, तो यही लिए भैया कहत हैं कि मोम तो मोम है, पत्थर को पिघलते देखा, मोम तो मोम है, पत्थर को पिघलते देखा, और लैला के कब्र पर मजनू को टहलते देखा। मोहब्बत मा कुछ नहीं मिले वाला भाई, बस यह मिली कि मैं लैला लैला चिल्लाऊंगा कुर्ता फाड़ के। अरे दादा, जब वो तुमका छोड़ के चली जाई ना अपने ससुराल, तब ऐसे पागल भई के घूमे हो। अरे दादा। अरे कुंडली मिलानी है तो सास और बहू की मिलाओ, कुंडली मिलानी है तो सास और बहू की मिलाओ। हम लड़के बेचारे तो शादी के बाद वैसे ही भगवान की मर्जी समझकर किसी तरह अपनी बीवी के साथ एडजस्ट कर ही लेते हैं। अरे दादा रे दादा। आज मैं सुबह सुबह बस में जा रहा था तो बस वाले ने एकदम ब्रेक मारा। मैं एक लड़की के ऊपर जाकर इस तरह से गिरा तो लड़की कहने लगी, बदतमीज, क्या कर रहे हो? मैंने कहा, कुछ नहीं मैडम, मैं आईटीआई कर रहा हूँ। अरे दादा रे दादा। तो दोस्तों, इसी तरह का कॉमेडी, शेरो शायरी और फनी डायलॉग आप लोगों के बीच में मैं लेकर आता रहूँगा। बस आप इस वीडियो को शेयर, लाइक करने के साथ साथ आप अपने स्टेटस में भी इस वीडियो को लगाइए और ज़्यादा से ज़्यादा इस वीडियो को शेयर, लाइक करके आप लोग मुझे आगे बढ़ने में सहयोग करें।